बिन डोर खिंचा जाता हूँ। जाना होता है और कहीं, तेरी ओर चला आता हूँ, तेरी ओर चला आता हूँ। ये अब देखा, काल इतना सहज रहे कि बाबू बिहान 6:30 बजे तक निकर चले खाओ। के काहे 6:30 बजे तक निकले कि 10 बज गए भाई, बाबू के पता ही ना चला कहाँ बाटेन, का करत हैं। मई के महीना बा सरवा, बतावा, लू चले चालू कइ देस। एक तो पैदल रास्ता चले बा, चार पांच जगह नेवता बाटे बा, 4 दिन बियाह रह गया हो। इतना कपारे पे टेंशन में, लेकिन इनके कुछ समझ ही में ना आवत है। लंठे आदमी के जनी के यहाँ के 10 तो बजाई देहन। सोचे रहे पहुँचब 8 बजे फुआ के यहाँ पहुँच लेब, एकरे बाद ओसे निकल लेब, चल देब मौसी के यहाँ। बाँट के जौन अगुआ, चौपटा नाश कर देहन, पता नहीं कहाँ गएन। हे, एमे ना दाना बाटे और चना मिलाए देबे, ठीक बाटे, और गुड़ बाटे। रास्ता में जाके खाए लिया, ई नाहीं कि वैसे टांगे चला जाई। हाँ, टांगे चला जाब हम। पहाड़ एस दिन हो त पैदल जाब हम, टांगे चला जाब, भूख पियास ना लागे। अरे तो भूखी लागे तब दे बाटी। हाँ, तो खाए लेब ना, ज्यादा हमें बुद्धि बताओ जिन। और कहत बाटी, केहू के साइकिल वाइकिल ले जाबा या पैदल ही जाबा? घोड़ा लेके जाब। तार बाप घोड़ा दे ना, घोड़ा पे बैठ के टक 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 करत के जाबे। पैदल ही जाबे, केहू के साइकिल लेके जाबे। किस गुस्सात बाटा? हम तो इतना घाम होई के बाटे, ई नाते कहत ही केहू के साइकिल वाइकिल मांग ला। जेसे साइकिल मांगे घोड़ा के सार से, ओनसे तो निकरबे ही नहीं करी, दूसरे केसे मांगी? एके रेडियो घड़ी पकड़ाई छुट्टी ले लेहन। कहे एके साइकिल दे, साइकिल नाई देहन, घड़ी रेडियो पकड़ाई छुट्टी ले लेहन। हाँ, तो साइकिल ले ले, तार सहुरो नाई बाटे, पढ़े लिखे बाटे, खाली साइकिल ही लेबा। एको तक पढ़े लिखे बाटे ना, साइकिल नहीं है। तू कई तक पढ़े हऊ? हम दुई तक पढ़े बाटी, तू तो एको तक ना पढ़े। कम से कम तीन तक, चार तक पढ़े होता, हमार बाबू साइकिल काहे ना देतेन? दुई तक पढ़ के जग जीत ले हइन। आवा हो कलुआ, कलुआ एको तक नाई पढ़े बा, उहो स्कूल एक नाई मुँह देखे बा, हमरे साथ में रहा, लेकिन एको साइकिलियो मिली बा और घड़ियो मिली बा, कुल मिला बा, दहेजो मिला रहा। हाँ, तो तुहू पाए बाटा कुल ना, कौ नाई पाए बाटा, खाली साइकिलिए नाई बाटा। करे तैयार वैयार होइए, खाली बहस करते। हम तैयार होइए, तू अपने आप के देखा, काल का बात भरे, कह रहे बाबू एकदम सुबह में तैयार होइ जाए, तोरे एको पैसा के बुद्धि बा? ऊपर तई देखा कौन हिसाब से लू चलत है। चाहे लू चले, चाहे पाथर परे, लेकिन चला को, चला को। हाँ, तनी सेंट वेंट मार के, तनी अच्छा लगे। चल, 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 उठ, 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 चल, उठ, ई लगे, चल, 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 उठ, उठ। बकलोल आदमी, हरदिया लिया दुकानिया पर से। हाँ, बा, हरदी बा, हरदी बा, चल, चल, हरदी बा, जेबा में रखी, जेबा में। उठ, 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 उठ। दू चार गांठ तो ना ले है, खाली निकाल ले क्या? चार पांच जगह नेवता दे भाई, एक जगह दू हरदी लागे। अरे, इतना हरदी ले, इतना ले। हाँ, इतना बहुत हो, चला। चला, उठा। ए छोटकी, तो हमार घड़ी लियाओ रे। हाँ भैया, ये लेके आई, हिला पाई। हाँ, दे। हाँ? का कहे? घड़ी लगा? अय, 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 हट, हट, पकड़ सारे के। अनपढ़ सारे नहीं, एक दो गिनती की नहीं ना आवत, चलन घड़ी लगा भाई। अब तोरे देखाई। अरे देखे ना, ओसे मतलब का, हमरे बियाहे मिली बाटे, कम से कम लगाई चलब, जे देखे कहे, "हाँ, घड़ी वड़ी मिली बा बियाहे में।" अब चाहे देखे आवे। के बजे ते बताओ, के बजे ते बताओ, के बजे ते देखो, के बजे बताओ? बाबू, भैया के दे दा, अच्छा लागे, भैया लगाई है, तू रहे दा लगावे के। हम लगाई, हम लगाई, छोड़, छोड़, हम लगाई, छोड़। हट राजू। अरे, तो के देखे ना आवत रे, हम देखे ना देखे आवत तो तू देख लिया, तोरे देखे आवत है, ऐसे निहुर हमरे आदम देख लिया बस। दुनिया थोड़ी जाने कि हमरे घड़ी देखे आवत है, देखे ना आवत है। अगर हमसे केहू टाइम पूछे तो कह देबे, "एकर बैटरी खत्म हो गया, टाइम गड़बड़ाई गया, बात खत्म।" हाँ, चला। चूतिया बने मतलब ने, हम बता देबे, एकरे सारे घड़ी देखे आइबे ना करे, हम बता दे तुरंत ही। अच्छा बाबू, कहा थे? चार पांच जगह नेवता बांटे के बा, सवारी से और पैदल से, कै दिन लागे? मुश्किल से 3 दिन लागे। 3 दिन लागे। और बियाह कै दिन बा? 5 दिन। 4 दिन है। पाँचे दिन के जिन जोड़ा, जौन दिन बियाह ओकर ना जोड़िए थे। 4 दिन। 4 दिन बियाह बा, 3 दिन जब तो हम सबे खाली नेवता ही बांटब, तब का होए? और कमवा का होए? हमार कहे के मतलब, भुतहू कक्का के जौन हो गई बेटवा के नई नई साइकिल मिली बियाहे में, अगर साइकिलिया मांग लेता भुतहू से ने, तब भगवान जाने एक दिन में पूरा नेवतवा बांट के सझावल घरे चला आए। चला मांगा। ते ने, ने, हट, हट, पागल सारे के। करे सारे ओकरे बेटवा के नई नई शादी बियाह भा बाटे, वहाँ साइकिल मांगा जा बुदे हमें, आय? बोल दे, एक सरवा हमें खुदे देख दे रात हूँ। बोल दे हमें ऊ। अरे राजू, काहे ना देही? सबकर जरूरत लागत है, जैसे पहले चलबा मांगबा तब ते। हमें सार देख देख जरत है, हम ना जाब ओसे माँगे साइकिल, हमें देबे ना करे, का करे मुँह फैला जाओ के? अरे ना दे तो ना दे, ना दे चला आ जाए, पैदल तो चला ही के बाटे, यहाँ माँगे में का जाते? चला माँग जा, अगर दे दे ठीक बा, ना दे कोनो बतिये ही नहीं बे। अब काम सबकर लागत, आज हमार काम लागत, बिहान उनहू कौनो काम लागे, हमनू लिख के रखा रहा जाए, हमनू लोग के दिखाई देवा जाए। माँगे में का जा, चला दिए माँग के ले। चल सारे, तोरे मने कथी, चल, उठ, चल। पतोहिया। हाँ बाबू। रास्ते में नाश्ता पानी दे। ले बाबू, ले। का का बा मन, गुड़ उड़ बा ना? कुल रखे बाबू। अच्छा, दाना बा मन? हाँ, कुल बा। हाँ, चल ठीक है। चला। चल, उठ। उठ, उठ। और सुना है? हाँ। भैंस गोरू जाए के देख लू। ठीक। और कतौ हिले जिन। हाँ भैया, ठीक। हाँ, काल तोर कंगन बनाए। हाँ। हाँ। ठीक, चल, बेटा, चल। आवा थी ना? चला बाबू, चला। हाँ बाबू। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। सितारों रागनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हे बाबू, हे, तनकी साइकिलिया छोड़ता, जात रहे बजारे। बजारे? हाँ। का करे बजारे जात है? अरे बाबू, एकर पेट पिरात रहा, हम सोचे कौनो डॉक्टर के दिखाई देई, आराम हो जाए। हाँ, सोचे कौनो डॉक्टरे वैद्य दिखाई देई, पैसा फूक के चला आई, बढ़ा बाटे मार, हाँ? का रे सारे, ई नाय कहा था कि ओके गुड़ जवाइन गरमाई दे देई, नीमक पानी दे देई, अब छन भरे में आराम हो जाए। हमार से जमाना रहा, केतना पेट पिराए, एक दइया नमक पानी गरमाई के पी ले, चंगा। आय, जो, 1 लीटर नमक पानी दे, जो। बाबू, कुल दे कंजात चुके, आराम ना होत हव। ना आराम होता? आय, एक काम कर, पैदल निकल जा, जो, पैदल जो सारे। बतावा हो, इतना कड़क घाम भा बाटे। अब आज तू हमार साइकिल लेके जाबा, साइकिल के पेंट छोड़ दे, पंचर हो जाए, गड्डी सड्डी फाट फूट जाए, का होए त लूक लग जाए। आय है, साइकिल ले, जो, निकल सारे, जो रे। अरे बाबू राजू, तू गजब बतियात है। हमरे बियाह में साइकिल मिले का देखे बिना का? अगर हम दर दबाई न ले जाबे त का करब? ओके बस खाली बैठ के देखब। हाँ, तब एक काम करा, तई सब जुड़वनिया हो जाए दे, तई शाम हो जाए दे, तब जाए। नहीं, हम मनबे न करब, हम जाब साइकिल लेके जाना। हमरे बियाह में साइकिल मिले देखा बिना। हाँ, तो इतना दुपहरिया में हम साइकिल अपन नहीं ले जाए देब ना। आई है हमार भाई ले जाए, तो ताक लिया ढाई दिन तहस नहस करके। हट, जो घरे में, घरे में, भाग, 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 भाग। टायर सायर बहाए, पंचर कर लिया, वहीं खड़ी कर दे। धन्य जाए। है बाबू, चल रे। आए हैं, इतना घाम में साइकिल ले जाई, हम पोस के देखत हैं, 1.5 साल नाई भय, पुरानी लागेला। मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। जय राम भूतो भैया। जय राम, जय राम। और तबीयत पानी ठीक बा? पा लागी काका। मस्त रहा। तबीयत पानी ठीक बा भूतो भैया? हमार ठीक बा, अपन बतावा। हमरा ठीक बा, चकाचक बढ़िया बा। और खेत कियारी का हाल चाल बा? खेत कियारी छोड़ा, केथा बिदा आई है, उ बतावा। कहत रहे भूतो भैया, तोहार साइकिलिया चाहत रहे। का करबा साइकिलिया? भूतो भैया, रिश्तेदारी जाए के रहा, नेवता बाटे। अच्छा, तू हमार इतना घाम में जवन हम साइकिल ले जाबा, नेवता बाटे, आय? यहाँ देखत है, हमरे पतोही पेट पिराता, हमार बेटवा ले जात रहा डॉक्टरी, ना जाए दे दुपहरिया में। आए हैं साइकिल ले, दुपहरिया में जाइए। ऐसन हो कक्का, बहनिया के हमरे बियाह पड़ा बा, आजु से चारे दिन बा। त जान लग नेवता हकारी अबे तक कतौ पहुँच नाई पाए बा। अगर नेवता बाँटब पैदल चल चल त 4 दिन हमार ऐसे ही निकल जिए, त आगे काम कैसे होई पाए? अगर केहू के नेवतो न देबे, तबो सब कहीं जौनो कि हमरे बियाहे में आए रहेन, अपने में नेवता ही नाई देहेन। बड़ी बदनामी होइ जाए कक्का, अगर साइकिलिए दे देते न, त आज ही हम दिन भरे में जितना जगह जाए के बा, हर जगह दे के संझा तक घरे आइ जाए। कक्का अगर देते त बड़ी कृपा होते। दे दे, बहनिया के बियाह बा, जान ला कि अगर बहुत दिक्कत होइ जाए कक्का, दे दे। हाँ तो ठीक बा, ले जा, ले जा। लेकिन एक बात जान ले, अगर हमरे साइकिल में कांटा धसा, तो तोहरे दोनों जने के छाती में हम सरिया गरमाई चोंक देब। अब हमार टायर डेगा, वैसे तोहर से डेगाई देबै। जाने, अगर एक्कौ तीली टूटी, त आज से दोनों दांत मार तोड़ देबै। जाने, कलर छोड़ दे, रगड़ रगड़ तहार से चमड़ा उधेड़ लेबै। ले जा। कक्का, आप टेंशन जिन ले एक्कौ परसेंट। जान ला, साइकिल ना एकदम जैसे फूले पे चली जात है ना, वैसे फूले पे चलाइब। अगर कतौ चढ़ाई आई जाए, ऊंचाई आई जाए ना, तो ऊपर चढ़ के ना जाब, उतर के साइकिल उठाए के पहिले ऊंचाई पार कर देब, तब जौन हो चलब। हाँ, एकदम टेंशन जिन ले अब कक्का। यह जान ला, अगर साइकिल हमार हेराई पाए, तोहर से जान ले दुनिया से हेरवा देब, और तोहार घरवा रवा कुल कब्जिया लेब। ठीक बा कक्का, ठीक बाटे, चल। मंजूर होए तब ले जाया भाई साहब। हाँ, ठीक बा कक्का, काहे हेराए, हमने छोड़बे न करब। हाय, हरिया डौहर का ले जात है। तोरे पतोहिया का है? नाही, साइकिल तोपे वाला है। अच्छा। खरीदे रहा बाजारे से। कक्का, हवा वा बा बरोबर ना? हाँ, हवा वा बरोबर बाटे जा। अच्छा, ए बाबू, तब पैदल जौन हो चला, जब रास्ता पहुँच जाओ तब बैठा जाए ना। हाँ, अच्छा। हाँ, चला। चलते हैं। अच्छा कक्का, जय राम जी की। जा, जय राम। जय राम, जय राम। खरीद न ले, एक ठे खाली मंगनी भरोसे टिका है न सब। मंगनी मिले के चाहे हर सामान बस। करे, ए, ई बताओ तैं, साइकिलिया मांगे त मांग लेहे, चलावे आवत है रे? पगला यहाँ का राजू? माने अगर हमरे चलावे ना तो ऐसे मांग लेबै हम, बिना चलाए? ते कहे साइकिल चलावे लागी? कलुआ जौन बियाह वाली साइकिलिया मिली रही ना, तो उ बगैचवा में लेके आवत रहा, हमहू जौन है मांग मांग चलावे सीख ले रहे। हाँ। एक बात बा, भूतहू कक्का साइकिल एकदम बनाए के रखे हैं। हाँ। चलो बैठा, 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 बैठा। आगे बैठबे पीछे? आगे बैठा, आगे। पीछे ना बैठा, पीछे का पता लग भाई, चक्कर पक्कर आइए, गिर गए तब, पहले चला ले, चला गए। अब हम ये पर आए पीछे, हाँ, पीछे। बैठा, बैठा, बैठा। ए पर बैठा ने। आगे के मजा मिले बहुत बढ़िया तो है, हाँ, बैठा। ए पर बैठा ने, पूरी दुनिया देखा चले, पूरा दुनिया। हाँ, चल। बढ़िया से पकड़ के बैठे। हाँ, हाँ, पकड़े है। और संभाल के बैठे। हाँ, हाँ। नेवता जइए चारों ओर बटाई जाए, पहले थक जाबत काम गड़बड़ाई जाए। हाँ, तनी गड्ढे गुड्ढा कम करे। एके पकड़ा दादा, एके पकड़े रहा इसे। चली? हाँ, हाँ, चल। हाँ। बोला दुर्गा माई की जय। हाँ, जय। तनी आराम, आराम चल, आराम, आराम, बहुते भगावत देखत हई। खुशी के मारा पूरा रोक, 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 रोक। 1 घंटा लगातार साइकिल चलाई तनी दे। रोक, रोक रे, रोक रे, रोक रे, रोक रे, केथा बदे? रोक, रोक, रोक। केथा बदे? रोक रे, साला रोक, काहे रे? अरे? रोक, रोक, रोक। केथा बदे यहाँ रोकवाई दी है? रोक, रोक, रोक। हट, हट, पागल साले, केथा बदे यहाँ रोकवाई जा, साला, रोक, रोक, हाथ रे। करे, ई बताओ, साइकिल पाए के बाद गड्ढा सड्ढा देखत है? आय, गड्ढा देखा, हच हच कुदावत है। एक हमार डंडा बैठाई दे, हमरे गाड़ी चुकात बाटे। हम डंडा बैठाए हैं, हैं? के बैठाए डंडा बताओ? तू बैठे है, तू बैठे बदे मार करे, हम डंडा बैठे, डंडा पे आगे पूरा दुनिया देखे। डंडा बैठ के आवथन, अपना कहथन हमें। ऐसा न हुए, एक काम कर, हाँ, एक नंबर पिपरे छा मिला बा, यहीं रुक जाने, दाना साना खाए लेवे जाए, सोचता थोड़ थार, जाने हम मूत के आवत ही, पकड़ के, पकड़, हम मूत के आवत है, आवत ही मूत के, एकरे बाद थोड़ा आराम करी, दाना पानी खाई, तब चला जाए। का करे यहाँ आराम करबे? तब का करी बोल? अरे राजू, कितना दूर बा पुआ घर? ज्यादा से ज्यादा 3-4 किलोमीटर हो, चला आराम, वहीं आराम करे, खाया पिया, सोचताया, और दाना पानी जब छोटकी फुआ के यहाँ चला जाए, तब खावा जाए। गलती दाबे ढेर। गलती दाबे। हाँ? जितना हम कहा उतना खाली सुन। हम मूत के आवत, चलते वहीं बैठ, जाने, नाश्ता पानी करब तब चलब। चल, गाड़ी में सरावा को डंडा चुकाए लग हमरे। गाड़ी में डंडा चुकाए लग। चलाए के आवत है हम, मेहनत करत है हम, गाड़ी में डंडा न करे चुका तो भूख न करे लागत है। तनकी दूर रहा, आराम से पहुँच गए होते, तो वहीं बोला बतियावा के होते, नेवता देहे होते, आराम करे होते, खाए पिए होते, दाना बचा रहते, छोटकी फुआ के यहाँ जब निकला जाते तो खावा जाते। भुखाई है। बड़ा शीतल हवा चलत है। चला, रुक ले 10 मिनट, अब दाना पीना खाइ ले, तब चली। वैसे एक मिली काहे बिना खाए जा जिन, ई ना कि लटकाए लटकाए पहुँच जाई घरे तक। साइकिल खड़ी कर, साइकिल खड़ी कर, चल बैठ। चला। बैठ। लेकिन एक बात बा बाबू। का बात बा? भूतहू साइकिल एकदम मेंटेन रखे हैं। हाँ सरवा, डरते ही रहा वैसे हमें। हम तो एकदम तेल पानी बरोबर डाले हन, पानी की नाईं चले सरवा, 1 घंटा लगातार चलाए। तबे गंड़िया मारला हमार तू बैठाई के। तो का करे, डंडा बैठ गया? ऐसे ना हो। अब तो चला पीछे बैठाई लिया चले। हाँ। आगे ना बैठबे। ऐसे ना, अब हम पीछे बैठब, डंडा फंडा ना बैठब, जाने? कैसे सरवा गट्ठी मारे सुरता ना बा। पता न तई मारे तोर मेहरारू मारे। ऊपर बैठा सही से। जवन लू चलत बा। लाई खोलाई। अगर पुरुआ चलत ना, चले के हर रहा और कम ताकत लागा, साइकिल एकदम भागत चली जाते। चनवा ले ले। हमारे सही ना? अरे गुड़। चनवा मिलाइबा एमन? बहुत बढ़िया हवा चलत बा, लेकिन ये क्या है? अरे, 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 ये क्या है? नींद आवत है, तो सो ली तब चलत है ना। सुते बदे आई है ये? का करे आई? सोचता थे लगे सो लेई। तहार राजू, यही आदत ना निक लागत। जब कतौ चले चालू कर देबा, जवन कौनो पेड़ पाइबा, फर्श बैठबा, तेकर बाद सुते चालू कर देबा। सुते चाहे पता नहीं कितना सुतत है। रात भर सुते के ना मिलत तो है। हल्ला जिन करब, सोए दे। नौटंकी आदत। तनिके दूर और रह गया रहा, पहुँच लिया गया होते तो हमहू थोड़का सोई लेत। थकैया लगी बा जरूर, थकैया लग गई। बाबू, एक काम करी, 10 मिनट तनिके हमहू लेट लेई, एकरे बाद तब चली। ये तो सुस्ते हन फुफकार के। अरे बाप रे। बहुत शीतल हवा चलत है। साइकिल तालव नाई लगा बा, एकदम नई साइकिल बा। बहुत सही, दारू पिए के काम होइए। अब ले चलत है दूसरे गांव में 500 बेचे तुरंते। ए बाबू, बाबू, उठा राजू, बहुत टाइम होइ गया। हे बाबू, हे बाबू, हाँ? बाबू, हे बाबू, साइकिलिया, साइकिलिया, साइकिलिया थी खड़ी भराई ना, का रे? साइकिलिया थी खड़ी भराई ना, हाँ, साइकिलिया का भई रे? हाँ? साइकिलिया का भई देखा रे भगवान? अरे, साइकिल खड़ी करे रहे ना? बाबू, साइकिल चोरी होइ गई। बाबू, साइकिल चोरी होइ गई। तै के कह रहे सारे बुतउआ के साइकिल जिन मांग, जिन मांग। लेकिन तै सारे माने ना, साइकिल ओकर मांगे। हेरवाई दे सारे से साइकिल ओकर। आ, बुतउआ सरवा कह रहे, अगर हमार साइकिल हेरा, तब तहू के हेरवा दे, पूरा खानदान के हेरवा दे, लेकिन सरवा देखा हेरवाई दे रे भगवान। अब का मुँह देखाई मोके अब रे? आ? अरे सारे पगला जाए, भले 4 दिन लागो नेवता बाटे में। काहे तो साइकिल मांगे बोल? बताओ। केउ हमार साइकिल देखे बा हो? देखा ये बाटे। अगर जे मजाक करते भैया हमार साइकिल दे दे। बाबू, अब का होए? अब होए का? अब होए का? भुतउआ सराउ तो चापे, हम आऊ चापे। बहुत डेंजर हरामी बा सरवा, बहुत हरामी आदमी है भाई उ। का रे बाबू, जो आप पहुँच ले रहा होता आराम करता ना ठीक पड़े। तोहरे गाँव में डंडा धरता तोरा थक गए तुरंते। खाबो पीबो का करे बाद टांग फैला के सोई दिए। अब का करी, अब बता। बात बतावत है अम्मा राजू, तू खाली कुल तोहरे नाते होत है, कुल तोहरे नाते। तेरा हमार साइकिल अगर टायर पैर देगा, तो तोहरे सबके दगाई दे। बतावा, आज का पूरा साइकिल यही दग गया, यो भगवान।